का हो बकरी, तोहरो का शान है? अब बीता भर के पूँछ के नीचे पता चला बूंदी की दुकान है। अरे। भगवान किस कसूर की दी है इसे सजा। के वह है? मालकिन, बहुत तेज भूख लागा, कुछ खाए पिए के दे तू, धान वान हो दे दे कुछ। धान खाबे तू? अरे ले जाब ओका हम। धान अब हमरे खेतन में परा है, पीटे ना बा, कहाँ से दई देई? ए, कुछ खाए दे दे, भूख लागे बहुत, 2 दिन से हम भूखा ही। भूखा से तोहार शरीर तो नाहीं लागत बा, देखे में हट्टा कट्टा हा, मांगत भीख हा। तुहूँ देखे में कैटरीना कैफ जैसे नहीं है, जाए बम्बई में शूटिंग ना करे, हियाँ कान क्या करती है? हम भीख ऊख ना दे पउबे, हमरे अम्मा बहुत बिगड़त ही हमका। जाना भीखो मांगे बरे हमका ऑफिस खोले के पड़े। हट्टा कट्टा दिखाते हैं। लेकिन हम भीख ऊख ना दे पउबे। अम्मा ना हो दई देखा तो गहूँ। अहन ओ गए यहाँ कतौ, अबहीं अइहाँ त हमका बिगड़िहाँ बहुत, सब बताए देत ही उनसे। अच्छा मैडम जी, तहार चेहरवा हमको कुछ जैसे जाना पहचाना लागत है, कतो देखे यही। कहाँ हमका तू देख ले हा? अच्छा, हमका पहचानती है? तोका हम कहाँ से पहचानब? अच्छा, फेसबुक चलावत हू का? शायद हम तू फ्रेंड ही का फेसबुक पे? फेसबुक तो चलउबे करी थे, तू मोबाइल चलावत है का? हाँ, हमका लागत हमका पहचानत नाहीं ना तू। बतावा, मांगत तो तू भीख हा, तू फेसबुक चलावत है, भिखारी आया कि कौनो लूटे आया है? अरे, उपाय रहे, गिरा रहा, भिखिया दे दे फिर। भिखिया उखिया हमरे नाहीं ना, जा दूसर दुआर देखा। काटे पीटे के जिन कहा, भीख मांगे पहुँच जइहैं। जात ही, दिने खराब है, का करी? के वहा माई, बहिनी, भौजी, हरे? बतावल ले, साल भर में एक दाईं हम मांगे आई, सब जनी घरे छोड़ छोड़ भाग गई हैं हियाँ। अब बताए रहा कहाँ बा, हम जाके लेऊ लेई। चला दूसर दुआर देखी। पहले यह कहती होली, यह कहती माला, बाद में चला जाब हम। के वहा माई, बहिनी, भौजी, आई गेन साल भर के भिखारी, कुछ दे दे, हो जाए हमरो जुआड़ी। ओ भौजी, भले हा? भले तो वही। अरे भौजी, हमहू कुछ सेवा पानी कइ दे, हम सब जानती है, मांग मांग खात ही, कुछ हमहू सब दे दे। का मांगत हा तू? भीख मांगत ही, और का मांगत ही? भीख ऊख हमरे यहाँ नाही, काटे पीटे कहा जिन सब जने का, जात हो यहाँ भीख मांगे आए हैं, अबे आए एक जने लइके गएन। कवन आई, आई ये हमरे हल्का मौजा में आई ये। का जने कवन आई, जा रहेन एक जने अबे लइके गएन। अरे कुछ हमरो सब दे दे, देखत यह ऐसे हम सब खा खा देखत दुबराई जाते हैं, कुछ मिलत ना, ना खाए पिए के हमको सबको। तू दुबरान हा कि तोन तो तोहार जैसे हाड़ी निकरी है, दुबरान हा तू। का भौजी, तुहूँ ऐसे दुनिया कहा कहा, लेकिन तुहूँ कहत यह। दुनिया जब ऐसे देखइन में है, दुनिया कहबे करे। बतावा, देखे में हट्टा कट्टा मांगत हा भीख तू सब केहू। भौजी, आलू आलू हो दे दे, हम सब चुरा के खाई लेब। आलू सब खेते में बोए उठी, ले खोद जाओ, उठा से खोद ले। धनवा दे दे, चिउरा का कुटाई लेब हम। धनवा चिउरा कुटावे के ना देबे, एका चिउरा बिना हम खुदे पीटत ही देखत हा। भौजी। काटे पीटे के दिन कहा सब जने का आई जइहा टाइम टाइम से। ठीक है, नंबर मा ले लू, अब की जब काटे पीटे ला कोनो काम रहे, हमका फोन कर दू, हम आ जाबे सब। चला ठीक है, कटावा पिटावा आया, भीख आया। लेकिन हे भौजी, कुछ दे दे, भूख लागी है बहुत, अरे यार, 2 दिन हो गया खाए हमका। हमरे भाई खनवे ना आए, अबे बनाए ना, देखता धान में जुटी यही। अच्छा, ला ठीक है। ले, जब खाना बनाए लो तो हमरे लगे फोन कर दूँ, हाँ, ये हमारा कार्ड है। बताओ, एक एक ठे भिखारी यहाँ कार्ड लइके चलत है। का करी, सब समय अटे। जमाना कौन चली गया है, बतावा, कार्ड दे दे भीख मांगत है। भौजी, फिर कुछ हो दे दे, थोड़े बहुत दे दे। ना कुछ देखा, दूसर दुआर देखा, जब बने फिर देखा जाए। तो कार्ड और रख लेत ही, जा दूसर दुआर देखा तब तक। का हमार मुँह ना देखत हा तू बार बार? कुछ ना भौजी, ये कहते भौजी, जान ले तू एकदम वो है। का वही? बटरफ्लाई है। चला जात हियाँ ढेर के मक्खन लगावा। का जानी कहाँ कहाँ से आई जात है। बस। आज यार धंधा बहुत डाउन चलता है राजा। हियाँ मनई देखात है, हमका लागत हमार बोरी भर गए। के वह भौजी, बहिनी है रे? हाँ। अरे कुछ मिले? तब धान वान पीटे नहीं के तोका का मिले? अरे धान पीटे ना के, जौन पीटे उहे दे देना, पुरान तो होए, का खात जात हो तू सब? चाउर और है। अरे तो उहे दे दे, हम चूरे खाए ले तो भात। रोजे पहुँचे रहत, कितना होत ओका सबको दे कहाँ से? अरे रोज न पहुँचब तो हम सबे कहाँ खाब? कमा सकत है इतना मोट के यहाँ। अब कमा से का करी, का भीख मांगे बरे का ऑफिस खोल के बैठे रही हम? नहीं, ला दे दे कुछ। कुछ दे देना है, जाए फिर तो बिगड़त गया है। ले। ए, डेहरिये पार होइए तनी। ले। एका ले जाई बर्तनों सहित। ले जा, खा जाओ उसमें। अब भौजी कैसे दुबरान जाती है, भैया हियाँ ना रहते का? नाही, जब होते न तो कहीं दुबराई। अब काम करे के पड़त है अकेले। चला ठीक है, चलता ही है मैं। चला। यार, गौनम के देखाते ना, ना यार, इस तरह से हमार गठरी भरबे न करे यार, सब कहाँ चला गया है। चली देखी, बैठी कुछ देर इंतजार कर ली हम। छेड़ी देखे से यार, एक ही हमका शायरी याद आई है। का हो बकरी तोहरो का शान है, का हो बकरी तोहरो का शान है, अब बीता भर के पूँछ के नीचे पता चला बूंदी की दुकान है। अरे चला इधर हटा। ए माई, बहिनी, भौजी आई गएन हो साल भर के मांगे वाले। के वहा माई? ए भौजी, अरे के यार देखात ना, ना देखी यार, देख ली के जान कुछ देर बैठी आई जा यार। अरे राम, बड़ा आराम मिलता है दहिया का। के है भैया, यहाँ पर? भैया, पानी वानी पिए के लावा यार। के है, जो ना आया है, तो पानी लाग दी। अरे, हम भिखारी ही हम। भिखारी है, तो हुआँ बहिरे बैठक, यहाँ पलंग बिछाई है, तो कभी ना। अरे, तो हम कहे के वहाँ ना, हम कहे भिखिया ले ली, हम तो जाई। भिखिया यहाँ सब खेते में लागा है, तो कहिया भीख दे बैठे, एक जने गए, तू फिर पहुँचा है। खेते में लागा है? अरे, और का, धान पीटा जाता है, काटा जाता है। अब एक जने आए न, भीख मांग के लाई गए हैं। कवन आई हमरे एरिया में घुस गया, मैं उनसे मिली था हम। ला, जौन कुछ हो, दे दे। का दे दी? देखे में हाथी है, सुबेर होत लग चलत पर पहुँच जाए, भीख दे द्या। अरे, तो हाथी जैसे लखा है, तो का करी, गोड़ ओड़ तोड़ा ली, लायक पहुँचा जाबू हमरे खिए तू। अरे, और का? बैठा रहा तो पहुँचाए, कमा खा नहीं सकते हम। ई सब कमाते खात वही। आ, इहे से बस दुआरे ई सब हमार, मांग ले। ई सब हमार धंधा है, ई सब। धंधा है, कमा ले, मनई मजूरी करता हूँ। चला लाओ कुछ दे भौजी, ढेर दिन लड़ा का का सुबह। है? का खेते में धान है। धान खेते में बा, चला पिटावा लई जा। देखा वहाँ के तो माई बजड़ी उजड़ी रखी हुई है कोने में, देखा। अरे बजड़ी दुआरे धरी है, का देई? बाल पीटिन नहीं ना, बालिन लई जाओ, यहाँ हो दई देई। बाल का हम ओका लई जा भूजब, हम का होगा? तो का देई? ये राशन वासन ना भैया, जा खत का। अरे यार, ये सब ऐसे नहीं यार, हाँ, तू सब भगावत है यार, कोनो इज्जत है ना, ना। हाँ, दिन में देखा पहुँच रही हैं। भगवान बनाए, आई दिन तो ऐसे देखे के पड़ता हमको सबको। भीख दिन जात लूला लंगड़ा के मुँह तो का देखा में खट्टा खट्टा है। अरे देखा, हमारे सब देख ले कैसे नहीं। आ, कैसे आ देखा था ऐसे तनी के। शरीर तो बनाई लीन बाटे, काम हम तो कह ना सकते। जांगर है ये नहीं ना। भौजी यार, जैसे झुरा छुहार हो गया, बोला बहुत तगड़े तगड़े हैं यार। अरे यह यार, देखा यार, इनसे सब घरे वाले निक के मनई मिली है, बतावा। गठरी मार छोड़ के भर ये पूरी गठरी यार, इतनी अच्छी गठरी यार। कहाँ ले जात? अरे यार, हम अपन गठरी ले जात ही। तोहार गठरी कि वह बाटे तोहार? अच्छा, वो हमार यार। मैं ले जात हाँ। अरे, गलती हुई है यार, हम जानत रहे हमारा यार। खसक ले, ये दिखाना पड़ेगा। अरे यार, तो यार, हमार साइकिल ये पंचर होइ गया यार, उसते को मिलबो ना हमका यार। गाँव के जौन जौन मेहरारू हैं यार, जौन जौन बात बोलत हैं यार, बतावा ला, सारा दिन खराब, साइकिल ऊपर पंचर से। एक काम करी, गठरिया एक धइली मुड़वा पे, अब ऐसे निकल चली, ऐसे आराम से। ई कवन यार भिखारी है रोल है भाई? अरे गाँव के मेहरारू बहुत बेकार हैं यार, पता ना कैसन बतावा, भीख मांगत ही कहीं देती ना, नहीं इतना टाइट बोलत ही हैं, दिन खराब होइ गया। रुको, इनका हम देखित बताई। का हो ए, सुना? का बा भैया? एक दिया बा। का बा? कौने हल्का से तू आवत हा? अरे हम तो बहुत दूर से आवत ही। जब ई हल्का हमार लागा तो का करे तू हियाँ आइया है? का करी भैया, धंधा बहुत डाउन चलता है। धंधा डाउन चलता है, देखा था हमका यार कुछ मिला ना, हमार बोरी ना भरा यार, तू आए हमरे हल्के में तू। हमहू तो ना पाए भैया, का करी, जहाँ गए चार बात सुने के पाए हमहू। बताओ। बहुत जोर भूख लागा है। का बा पाए है ई? का बाटे? अरसी आटे। चला अरसी अब मतलब निकासन काम दे, पाग ओग बने खाबे। वो निकासन पाग, शादी भइन नाई ना बे हमार। हमहू तो यार का पाए, हमका यार आलू दे दे यहाँ ललकई यार। लेकिन ये गाँव मनई यार बहुत बेकार है। लेकिन एक बात ध्यान ला, हमरे अब हल्का मा आया जिन मांगे। ठीक है भैया, ना आउब ऐसन बात, हम वैसे ना आउब, जौन जौन बात सब बोलत हैं यार भौजी हरे। अरे त का करबे, यही बहाने सबके जान ला, दुआरे के दर्शन तो होइ जाता है। हमसे ज्यादा लेकिन पाए है तू यार। आलू आया, छिर्राही होया, तू तो ऐसे बतावत है, उहो इम ढेर सड़ी है। कहो सड़ी वालू ले लेत है तू? अरे भैया, अपन कंपनी चलती है ग्रीस वाला यार। कहो इतना मतलब बना ठना है तब का ई काम करत है? अरे यार भैया, खेत हमरे बहुत है, लेकिन ई काम आसान है, आराम से मांगे खाए बस। अरे यार, तुहूँ गजब है यार। का कीन जाए, सब आसान तरीका है यार। इस तरह 10 गाँव अपन मुलाकातो होइ जात है, और सोचत है होइ सके तो विधायकियो लड़ लेब हम। विधायकी लड़बे? का जानता है यार तू? अरे यार, बहुत अजीब मनई है तू तो। हाँ, हाँ, ये ध्यान दे, मुराया जिन अब। ना आउब यार भाई, गलती होई, हम कहे धंधा डाउन चलता, चली मांग ले, होई जाए, लेकिन वैसे हमका ना मिला कुछ। चला ठीक है। चलते फिर हम। चला, हम चलते ही। एक यार मुड़वा धइली यार, साइकिलिया पंचर या नहीं, बेकार न होइ जाए। ए, रुक, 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 रुक। भैया, 2-4 रुपया ले दे दे यार, भूख लाग गया है। तू भिखारी है यार? ना भैया, हम इनकम टैक्स अधिकारी है भैया। ई हालत बना ले यार। भैया, का करी, गाँव के ही थोड़ा मिशन पे आ रहे, वर्दी माई सब पहचान जाते हैं। भैया, लेवा कुछ दे दे यार। यार, अब तो हम एको रुपया नहीं ली नहीं यार। भैया, सब पेटीएम में ले बा। थोड़ा स्कैनर का पेटीएम कर दे ले। यार, हमारा लॉक हो गया पेटीएम, भूल गए पासवर्ड। जा भाई, तू रह जा, तोरे बस कुछ नहीं है। ई का लीन आए का सब धरा यार, के गेलो अरे रहा जा यार। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई यार। तू ले मुड़े घूमता केरियलो बा तब हो। तू जा हटा यार। पंचर गया साइकिल। पैंटो ढीला गया हमारे। तो हेलो फ्रेंड, हमारे अखिलेश कॉमेडी में भैया तहे दिल से स्वागत है भैया। ओ, बम भोले। तो ये भाई है। तो भैया, जैसे न हर इंसान के लिए हवा, खान पीन बहुत सेहतमंद के लिए जरूरी हानिकारक होत ना। देख, सेहतमंद के लिए भैया जरूरी होत है। वैसे भैया हम आपके बीच तड़कता भड़कता कॉमेडी वीडियो ऐसा लेके आए भैया, विश्वास मान ला भाई, आपका चाहे मानसिक बीमारी हो या शारीरिक बीमारी हो, सुबह शाम भैया आप हंसे के आदत डाल लिया तो बीमारी कभो आए ना भैया, मजा आए ना, गारंटी क्या दे भाई, भाग जाए सही में हो। तो भैया आप सब अगर हमरे चैनल के भैया नया हो तो भैया चैनल को सब्सक्राइब कर लिया। ये जौन वीडियो ना आप देखे हैं, अगर अच्छा लगा हो ना तो एक इहू कहती है, इहू कहती है, शेयर कर दिया भाई, समझा भाई? बहुत मेहनत करते वीडियो बनावे, जान लिया, ठीक है? ए, हट! पागल है का तू? कैमरामैन करके जाए, मारा भाई मूड खराब कर दिया।